अकेले खात है, टाठी पेल खात है, यहाँ मेरा बरबरात है। अरे, तो अकेले हमरे टठिया में आके तोहू नाक बोर लेवा करा। ओइसे खावा करे, इतना भात ले लेबा, रोटी, वो बस पेल के खाए के मोटान है भैंसा से, किया ना होत है। हाँ, हम कहे चली देखि लेई, कबहूँ देखे त हई नाही, हमार मेहरारू बड़ी सुंदर अहिन न। लेकिन हम चभक देवे। सही से रख बिट्टी, तहूँ जवन है हमका जई जई रखत हो, तई तई सट सट मार देत बा। अब हुआँ खड़ा है, हंसिया लेके कटवाई नहीं सकत है का? हम कटवाई कि तोहन कटबा, हम लेके जाई? लेके जाई। जल्दी जल्दी काट के देत जा, हम एका लेके जाई घरे, धई धई जल्दी जल्दी आउब। कटवावा जल्दी से लेके जाया। पागल हो गल है का? हम हियाँ से जौन हाई लेके जाबे उतना दूर, आउब फिर जाबे, फिर आउब, और तोहन तब से काट के धरे न रहबे एक एक बोझ। ये देखे आई जा। हियाँ से 5 किलोमीटर दूर पड़े। ये देखे आई जा। अरे तब तक जब से हमका कहत है तब से काट नहीं सकत है, हियाँ देखैया यह करत है। ये हमका देखे संताप के मारे हमसे कटवावत है। नाही, तू नाही खातू ना, तोहसी कटवावत है। जिन काटा तू, के कहे तोहका आवे के? हम तो तोहका आवे के नाही कहे ना। काटे कि नाही है, इन देखे, ऐसे बलाए, ऐसे ट्रैक्टर चले, ऐसे पिटाए। एक्कौ बूक पीटे है तई घरे कई वाली सरसों जौन हुआ घरे के बगली के रही त, कुल हमहिन पीटे है। ट्रैक्टरे में बलाए, कसम। ट्रैक्टरे में बलाए त लइ जा बलावा ट्रैक्टरे में, हमरे ट्रैक्टरे में बलावे के पैसा ना आइबे, समझू कि ना आई? आई है, हियाँ धरे। हाँ, आई यहाँ, हियाँ। करा आपन कुल। अपन काटा पीटा, हम ना जाब। त के कहत बा तो तू हट जा खेतन से निकरा, देखा हम कइ लेइत कि नाई। करता ना, देखत ही। त के कहत बा तोहका करे के? आई है नियन यही बरे आए है का तई? कहत रहे कि तई जौन है, घरे रहूँ, चलबे त दिमाग खराब करबे बे मतलब के। दिमाग खराब कर, देखत ही है, लड़कियन काटे अपना मेड़ भाषण हाँ, देत है। काटत कहाँ है लड़कियन इनकर? भाषण देत काटत है। यहाँ जाई जाई रखत, यहाँ जाई जाई सट सट मारत, यहाँ बतावत यहाँ कि काटत यहाँ इनकर लड़कियन। भाषण देत है, यहाँ हुआँ भाषण देत यहाँ। एनसी ज्यादा भाषण दे देता है। ये देखे आई है फलानी। हाँ, हम कहे चली देखि लेई, कबहूँ देखे त हई नाही, हमार मेहरारू बड़ी सुंदर अहिन न। लेकिन हम चभक देबे, भांग हमरा गुस्सा जिन लगवाए। अरे त हमहू चभकई जानित है। अच्छा। समझू? तोहई एक ही चभकई नाई जानतू, हमरे उ चभकई आवत है। बस सोचित कि जवन है बेजिए के हइये यहू, अबही हम रच्चू एक्कौ हाथे भरे के नाई यहू। तोहरे भैंसा सब मोट क्या है, तबे चार हाँ, त उहे त कहत है ना, तहूँ भैंसा से मोटाई जे, भैंसी की नाई, अले ले, मोटाई जे तहूँ। भैंसा काहे तई नाई मोटात है, खात है त तहूँ उहे तनवा ने। भैंसा से मोटा ना है, चले के चाचा बाई के चली जना सांस उल्टी आवत है। अरे त सांस उल्टी आवत है त तहूँ सांस उल्टी कइले, तहूँ खाई ले, तहूँ मोटाई जे भैंसी की नाई है से। तोरी नाई जैसे हम पातर के ना, तोरी ना हाफी नाई भैंसियन की। हाँ, देखत ही है से पलथिया, पलथिया बैठी बैठ के करत यहाँ बतावत ही ना, हाफित नाही। चलिए हम। पलथिया। देखत ही है इतना ही, करीब होइ गया होई आधा घंटा तोहका बैठे। आधा घंटा में इहे इतना है, इहे कोनवौ नाही फाइनल होइ पाए बा। तू कई बुक काटी? हम नाई काटे, वह काटे तो बिट्टी हेवा होत ना पूरा काट डाए बा। तू कई बुक काटी? आइयो ये चिल्लाई, चिल्लाई आई। हमहू मारे जानित है, हमहू मारे जानित है। आइयो ये नटाई समझू कि नाई? नटाई तोरत यहाँ। समझे यही। हाँ, समझे यहाँ। काट के दे जल्दी जल्दी, हम लेके जाब बस, हमका कुछ करे के ना आइबे। ये तो फिर तोहई लोग ले जा ढोवा, हम अकेले कुल काट के देबे, तोहका तीनों जने के, तोहऊ के, बिट्टियों के, बिट्टऊ के, सब जने के देबे हम अकेले काट के। हाँ, तो काटो ना। हाँ, तो चला तू लोग ढोवत जा। हाँ, ढोई ले, चल। हाँ, ढोई धमकी या, काटत यहाँ, घींचत यहाँ, झरी जात बा सरसों। धमकी जिन दे ढोवे, समझा? कहत रहे कि सरसों ताल वाली पकी जात बा, चली काट लेई, त कहई नाही, नाही, अबे कच्ची बा। अब यह कुल झरी जात बा, तब नाही होश में आवत बा। हम तो काट लेना, झरी जात बा, तो का करता है? यहाँ उपारे आई है, तो काटा ना। हाँ, उपारे आई यहाँ, तो काटा ना, तो काट तू ना। काहे नाही काटत किया है? ये मुड़ पिराई लगा का? खपड़ोई चिल्ला जी। खपड़ोई पेन करे ना चिल्लाए। ना लड़के सरसों काटत हैं यहाँ, आ यहाँ खड़ा होके झगड़ा करत हैं, यहाँ खड़ा होके देखत हैं। इतनी बढ़िया तो बगैर मनई के रहते सही रहत, मने जो राड़ रेवा हो जाए, देखत है अपन कुल कई लेत है। इनकरी की गई थे, ये आज झगड़ा कहाँ करे, ये चाटी तेल ले ही फिर खाई के मोटान रही डरे ही झगड़ा करे लड़किया बच्चा के मारे। ना, ना लड़किया मन लड़किया ना, ये काटत हैं। शरम तो लगा ना ही कुत्तवा की। हाँ, लड़किया हैं, ये काटत हैं, हम खड़ा होइके देखत है, झगड़ा करत है। कटवाई ले। इतना तेज घामो होत जात है। काट ले बेटवा जल्दी से। भाई, वो खड़ा होइके देखत है, देख के ना आइन हमका सब देखे कि हाँ, देख के ना आई। देख के कंदी का करत है, का जाने। अब ले लपटिया के। ये कैसे काटत है? जैसे तोहर बाप करत, वैसे तोहू करत है का? 10 मेल के मुँह बनावत है। हाँ, अरे मन लगाई काम नाहीं करत है। जैसे उ आई मरत रहा, खड़ा होई के मेड़े परपराई के चला गवा। एक टाठी में से आई भी मेड़े खड़ा होई के, उ मेड़े पाई परपरात बाटे खड़ा होई के। वैसे तोहू होई गया बाप की ना। घरे रही दिन भर सुआत रही। हाँ। खेतन पहुँचे हम तो कामे नहीं किए जात। देखा तो उल्टा सीधा रखत बाटे। जैसे बाप रसकई देखाए, वैसे बेटवा रसकई देखाए। बस ना, खाई खाई एक टाठी दई दे, बस ना, ऐसे लखत रहे और खाए रहे। हला ला। ते काहे बरे इतना ज्यादा बोलत है? हमका ई नाहीं समझ में, ते ज्यादा नाहीं बोलत है। ए, का है? ते ज्यादा नाहीं बोलत है? का ज्यादा बोलत है? एक टाठी पेल के खड़ा है, मेड़े पे परपरात है, कट नहीं सकता, नन्ना लड़के सरसों काटत है। का नन्ना लड़किया कुल सरसों काटत है? शरम तो लागत नाहीं ने। का शरम लागे? का शरम लागे बतावा? शरम आई। कहत ही कह जाए कि एका काट काट दे, हम लेके जाई तो तोहका ज्यादा छनछनी लेके जात उतना, इतना कटाई वो बांध के लेके ना जाए। हाँ, तो अकेले बांध के लेके जाब का? बन्हावत जा तब न लेके जाबे। जैसे बांध के इतना ना है, और रच के काटा तब लेके जाबे, इतना हम लेके जाब तो कई राउंड मारब हम। रच के धरा, फैला के रख नहीं सकता अकेले। अरे तो फैलाए कैसे रख ले, बोझवा गड़ बोझा हो जाए तो कैसे? अकेले खात है, टाठी पेल खात है, यहाँ मेरे बरबरात है। अरे तो अकेले ही हमरे टठिया में आके तोहू नाक बोर लेवा करा। वैसे खावा करे, इतना भात ले लेबा, रोटी, धुआ भात पेल के खाई के मोटान है भैंसा से, इहा नाहीं होत बा।